अंगना दुआर सगरो, अंगना दुआर सगरो, महला अटारिया, तोरा बिना नीक नाही लागे रे संवरिया, तोरा बिना नीक नाही, अरे लागे रे संवरिया। हाँ, सही कहत हा, बुढ़ऊ चीरे रहा, चीरे रहा। अरे बाप रे बाप। और यहाँ से मारा फाटई। ओइसन त मारत है, ओइसन त फाटत है बा। कहत है बुढ़ऊ। हाँ। और चीर देता ना, तेका लेहे जाए कौड़ा बारे के। आए तोहका हम चीर के दइ देब, ओमे हमार का फायदा होए हो? फायदा? हाँ। तोका ऐसे फायदा कराई देब ना, हाँ। जिंदगी में केहू कराए न होए। का बात करतिया? सही कहत ही। कहत ही? हाँ। केकरे घरे का हो? हम? हाँ। भुलाई जानत है? भुलाई त हमरउ नाम बा हो। अरे, ओका मिथिलेश्वर जानत है? हाँ। उही के मेहरारू यही। अच्छा। हाँ। त ठीक है फिर, बढ़िया है। और बतावा? एक नंबर है। कहत ही ना बुढ़ऊ। हाँ। ई बहुत मेहनत लेता है। कहत है तू हमरे कामिल के चीज या हो। सही में? हाँ। तब? तब का? कुछ लेहे आ बुढ़ऊ। अरे ले ना आई भैया, कहत ही। हाँ। त घरे तोरे के के रहत हा? के के रहत, केहू ना रहत है, हमार भतार एहर ओहर भागत रहत है। हाँ। हम और रही थी, वह दिन भर कौड़ा बार के बैठी रही थी। अच्छा। हाँ। अरे त कौनो बात ना यार, तोका का पूरा कुथिया हम अपन काट छाँट के दइ देब हो। हाँ, छाँट काट के दइ देता त अच्छी बात रहा। त चला ठीक है, ओकरे बिना तू निश्चिंत रहा। एक चीज जान ला, देखो भैया कुल्हरिया मार जिन देहु, गोड़ सोड़ कट जाए, रह जाए, ऐसे राय मारा जा। ना, गोड़ ना आए। हाँ। कहता ना। हाँ। तो तहार हो फूट जाए, देखे। अरे बाप रे बाप, कुल्हरवा छटकत है। हमका देख के कुल्हरवो शरमाई गए बाबा। अरे आया भगवान कसम कहत है, तोका वैसे भगवान बनाए तो बहुत निक है, सुंदर बनाए। जानता है? हाँ। भगवान जब हमका बनावत रहे ना, फुर्सत से बनाए। छोड़ा। हाँ। बहुत टाइम लेके बनाए ने। हाँ। एक एक रत्ती, हाँ। एक एक कोथा, हाँ। सब जोड़ के, हाँ, हाँ। बटोर के, हाँ। सब एक में छोप देने। कौना साँचा में गढ़ले भगवान खेलवना माटी के। जेमे ईंटवा पाथत हिन ना, हाँ। जैसे ईंटवा पाथत हिन, हाँ। उही में हमका साँचे रहन भगवान। ऐसे ओमे साँच देन रे दुल्हनिया। ठीक है बुढ़ऊ, फिर हाँ। इतना चीर दे, हम लेके जात ही। हाँ। फिर और चीर के लेके हमरे घर आया। हाँ, तो ठीक है, तो चल हम तोरे घरे लइके आवत ही। जात ही, हाँ। आ जा। बाप रे बाप, सुंदर कन्या बा हो। ऐसा है ना, लकड़ी उकड़ी लइके चलता, एका पटरियावइ राजा, ठंडी में जुगाड़ होए। हाँ। रही मन धागा प्रेम का मत तोड़ो। का करता पानी भर के? ई बताओ। हाँ। तै गई कहाँ रहे है? खेते में तो गई रहे हुई अपने। खेते में गई रहू? हाँ। खेते में गई तो लकड़ी कहाँ से आवत है? लकड़ी? हाँ। अब का बताई तोहका? हाँ, महू जान ले। एक बुढ़वा रहन, भुलई भुलई जेका कहथिन। हाँ। ओनही का खूँत उचारत रहेन। तो? त हमके दइ देता बुढ़ऊ, हमका बहुत जड़ात है। हाँ। तो उचारत रहेन त हम ये दो चार ठे लइ चली आए, देखा था जौन मोट मोट खूँत है। उ भुलैया? हाँ। भुलैया पहली बात आपन बुखार दइ दे, बहुत बड़ी बात यह है। हाँ। आ तोहका ई लकड़ी कैसे दइ दे? लकड़ी? हाँ। हमका जनता ना आई, जेका चाही लेई थी ना, जैसी जौन चीज ओका त रही छोड़ी थी। अच्छा। हाँ, एका काहे? जनता ना आई क्या? एक चीज और ना जानतू का? काऊ? उ साहब वो बड़ा रद्दी मनई, कुछ लेत है तबही कुछ देत है, त कैसे दइ देस तोका कुछ लेहे होए तो ऐसे फिर? उ का हमार ले है झगड़ा, पकड़ के नोटा का निपोर देई हुए। हमका जनते ना, बहुत हरहर मेहरारू है। हाँ, बात तो सही कहत है, लेकिन जानती है? हाँ। वो ऐसन इंसान है कि केहू के एक चीज उ नाई देत है। ऐसे कैसे ना दे? मांगे के तरीका हो चाही, ले के तरीका हो चाही, बोले के तरीका हो चाही। हाँ। अब चाहबा ई कहबा खड़े खड़े मांग। अच्छा, ई बतावा, हाँ? बनिया सीधे गुड़ देथिन? बतिया तोहार ठीक है, सीधे तो गुड़ नाई देतेन। जब मुक्का मारा थे तबे देथिन ना। लेकिन एक बात हमरो गांठ बांध के सुन ले। हाँ। बात यह ऐसन कि अगर आज कौनो बात होय, हाँ, कुछ भी होय, हाँ। आपसी मैटर के त हमका बताई दे। मतलब तोहर काहे मतलब का बा? मतलब हमार कुछ कहे मतलब ना है, कुछ गलत ना होई चाहे ना, आए दिन अगर हम कौनो बात सुने, हाँ। जनते हमसे बुरा केहू है नहीं। ए, सुना पहिले, तू जौने मेल रहत ना, उही मेल दूसरे के जानत ह। अरे, उ 80 साल के बुढ़वा बाटे, उ हमरे साथे काहे हैजा गाड़ा करे? मारब ओकर सिस्टम ही फूट जाए। सारा जनम हमार हियाँ बीता जाता हो, बुढ़वा के हम जानत ना ही ना। अरे, तू छिनरा ह, छिनरा जनबा। जा बनावा खाना, अब पता पाए तब तोसे पूछी, तब बताई तोसे का बात यह है। चला बुढ़ौना दई देहेस खूँत उचार के, तापत ही बहुत मस्त बरात है। और भौजी, का हाल चाल बा? ठीक है, अपन बतावा। बढ़िया है। कैसन हमरे घरे आवे के भवा? रुक, तनी बैठ ले, सही से बताई। हाँ, तहार केतना बड़ा चूता रहा है, जवन का कहत है ने, बेगर ठीहक नाई बैठ पउता है ना, एक ही और ले ला। अरे नहीं, रखे रहा, रखे रहा। कहत है यार, यही कुछ पिया हुआ देबू? का पीबे? अरे पानी वानी तो हूँ तो। चुप रहता तो हूँ, ठंडी में पियासा है, ठंडी इतना जोर परत है, हे या पानी धरा वाला पीता नहीं। अरे तो अबे से पानी पिया देबू? आए तब कैसे पीबे? ज्यादा ठंडा गई है का? ठंडान का गई रहे खेते कइती, हुआं से आए समझ ले ठंडाइन गए। हाँ, ठंडी तो पड़ती नहीं है। बहुत जोर पड़त बे। कहाँ से लिया यह मोटकवा? कहा था लगाई दे यहीं। जौन भुलई काका नाई है। अच्छा, वो भुलई काका? हाँ, ये चीरत रहन खुतवा तो हम गए उठाए लिया है। अरे, रोज रोज जाबा जिन करे उतार, बहुत छीनरा है। आए तो छीनरा है तो का करी, ज्यादा बोलही देखत है, चाकू है ना, ये पकड़ के काट देब उनका सिस्टम। हाँ, असलहा लेहे रहवा करा। हाँ। कहाँ गए भैया, देखत नहीं? वही कहूँ न, वही बम्बवा बाटे। अच्छा, अच्छा। धुआं यह सारा। तहार बूढ़ा में आनिया है तो का? बूढ़ा ना है, लड़ुआ ही मरत है, बूढ़ा लड़ुआ थोड़ी न मरबा। तो ससुर जिंदगी भर लड़ुआ ही मर पे। और भैया, का हाल चाल है? हाल चाल गवा तेल नहीं बताओ, तो हमरे मेहरारू साथे का करता बे ही है? अरे, ऐसे इलू, इलू, कब है? ई का होत बा? अरे, बाजार जात रहे भैया, देखे बरत रहन, तनी ताप ले यार। इलू, इलू का होत रहन? इलू, तोरे इलू वाली हमेशा शंका ही रहत है। तोरे मेहरारू लगे केहू आ जाए, इलू, इलू होत बा। कितने बजे आई अबे? आए, आगे अरे, आए हैं भौजी, भौजी तापत है, हम कहे बैठ ले रहे, हाल समाचार पूछ ले, का हाल समाचार है? तू ससुर बैठा हुआ, कहीं संताप तुम्हारा देखा था, धुआं हमरे कहीं आवत बा। अरे, तोहरे सास में आती हैं यार। कहा था ही ना? कौन सास में आई? हमार सास तो मर गई। ए, कहा तो तार बहिनिया ठीक उक बा कि नाई? तो हमरे बहिनिया से का मतलब है? ए बे। तोरे बहिनिया सोचत रहे बियाह करवा दे अपने भाई साथे। ए बे, तनी निकल ले। तोहार बहिन होई बतावा, हम खुद देखत ही हमार बहिन, ए बे। दुनाव बियाह होई गया। तो काम कहें। चुप रहा ना, तनी बतिया दे। हम तो कहे निकल ले। समझाए भौजी। बढ़िया, मैं तोरे कितनी कहा निकल लेना, ससुर ही हमार मेहरारू पर जाओ या तू। ना तनी तापे देबा। ई हमार भतरा में सनक गवा बाटे है जगह। ए, तो चुप। शंका है यहाँ एकदम से। शंका है बे। शंका है, शंका में कौनो दिन कहा तो निकल लेना। ससुर ती हमार मेहरारू फंसा होता। ना जाब। ना जाब। तो एक भगावत है कि नहीं? अरे तापे तो ठंडा गवा बेचारा, तनी गरमा जाए। चला। ताप ले बा। निकल ले। आया दुआरे हमरे बताओ तो। निकल आ, गनियम डाल दे डंडा इसे भाई। ठीक है, जौन। अच्छा, ये बतावा। लोहे के लगी छिराई जाए इसे। तू तो सबके दुआरे से अपने भगाई देता है। तो? अगर तू केहू दुआरे जाबा ना, तोहरे गणिया में फरुआ डाल भगाई ही। अच्छा, रुक, बैठ के बतावा, ताई, कहीं धुआं लागत बा। तोहार सास में आनी है। सास हमार चली गई फाफा में। देखा ना, छुई जाए ना, पिछवड़वा तोहर दाग उठे। बताओ, का कहत रहे? कहत ही ना, हाँ। तू तो अपने दुआरे सबके भगाई देता है। हाँ, भगाई देता ही। ना? और? अगर तू केहू के दुआरे जाबा, हाँ। तो तोहरे गाड़ी में फरुआ के बेंट डाई भगाई ही। हम केहू सारन के दुआरे जाबे न करा, हमार इतना बड़ा दुआर खुदे, हम हर जगह से कौड़ा बार बार ताप लेबे। हाँ, सही कहता ही, घरे में खाया, घरे में हगा, कहूँ जाया जिन। घरे में हगा जाता का? हाँ, वही घरे में हगा करा। लेकिन हम टट्टी खाना बनवाए, हम ना जाबे। टट्टी खाना में जिन हगा करा, हगा मुड़ो धइ लेवा करा। ऐसा है? हाँ। का कही, अब जाए दा, लेकिन एक बात जान ला। हाँ। आज के बाद यहाँ दुआरे, हाँ। कौनो गैर मनई नहीं आवे चाहे। हाँ, सब चला ठीक है, जा भाई, गाय के पानी पिया दे गौरी के। पानी पिया के बे उतई यही। पिया क्या होता, तू नाचत या, देखा कौन मेल नाचत या, पतरा उकत ब्या। गुजरी तोहरे बिना पिया ना पीतई, फिर से एक दाईं दिखाई। हाँ, तो अच्छा से ओका पियउबे नहीं करबा, त का पिए कटहर? अरे पियावत है, जब ना पियत का करे, लेकिन अरे तो जाए ओका प्यार से पियउबा, का कि चुम्मा उम्मा दई देहा। ऐ जगह नहीं तो काम धाम करे तनिको मन न करे। ले जाई एक बाल्टी धरिए तुरंते, धरे के बाद तुरंते हुआं से लेके हट गई। अरे गऊ अहिन, का कहतिन, प्यार से पियउबा त पीबे करी चुमकार के। अभी नाई तोहरी की नाई, खड़ी घोड़ी जा, खड़ी घोड़ी लौट आवा तो थोड़ी ना केहू पीही। काम करे के जीव कहत नाई, दूसरे के छिनारा लगाओ, कह दे मेहरारू के लगाए के, और एका कह दे करे के होई गवा। जा बना, उठा बना हियां से, जब तक ताप न ले। यो छिनार बूत गई, तो मार धुआं लागत बा, का बताई। माँ कसम, जितना खास, इतना गजब के बा राम के मर्जी। चल ताई पहिले ओकरे घरे कौड़ा जलाए बा, तापब आराम से, तब बताओ। और काका? बढ़िया है बेटवा, का हाल बा? बढ़िया है हमारा, अपन बतावा। अबे ई बताओ, सारे ठंडी में हमार शरीर छुआता, आ कहूँ अंड बंड मिजाज बन जाए तब का करब हम? अरे मिजाज बन जाए, मिजाज ठीक करे, और का बताई? सारे हम तोरे साथे मिजाज ठीक करब, हाँ। हमरे साथे काहे मिजाज ठीक करबे? कैसे बेटवा, दिनई दिन त एकदम बुत्त हो जाता बे। अरे काका, जानत हा, घरे का अकेला आदमी है, सब काम हमका त लागत है, कहूँ त 85 69 रजाई के अंदर त नाहीं करता बे। अरे नहीं काका, तू गलत समझत है। नाहीं, देहिया तोरे चिंगरी बा, अब बोली सोली बदल गई बा। देख्या बेटवा, अगर कहूँ अपना हाथ जगन्नाथ बनाई लेब्या ना, तो मेहरारू आए के बाद बुलाइन के संभारे के पड़े। मतलब अपना जुगाड़ लगौबे तू? अबे जब तक ना संभार पाउबे, तो हम का करब? तब बताओ। हम तो मान ले काजू बादाम हिचित राजा रोज 1 किलो। कहूँ खावा का? तब तो बनायन जाता है देहिया एकदम। देहिया एकदम फिर कहे सारे सीधा कर लेबे तो कुछ ज्यादा ही बेहतर हो जाए। छू जिन सारे, नाहीं कहत है, अंड बंड मिजाज अगर बन जाए फिर हमका कहे जिन कि काका का कह द्या, ओइसे लौटा कहाँ सा? अरे मिथलेशवा खिया गए रहे तनी के। अरे सारे ओकरे खिया तई का करे गए रहे? अरे आवत रहे बजरिए से, तनी देखे बरत रहन तापै लागे। सारे जाड़ा में ठंडा होगा, अंडा अंडा खावा कर तनी गरम हो जावे। ठीक। आ नाहीं अंडा हो बताए, हमरे की अंडा बाद उठे। का मजाक करता है यार काका? अरे सारे। तोहार मजाक करे का आदत गई नहीं। गरमाई जाबे सारे। लेकिन मिथलेशवा वाली बहुत टॉप के है। ता सारे, आ एकदम छिनरा बा तेरा, का रे तई घरे घरे जाए सारे ये कुल देखत है। हमसे ज्यादा तू खुद ही है। पगला या का, अब भाई मारा कुलरी सारे तोहार खोपड़ी फूट गया फालतू बात। जा अपन काम कर सारे, जा, जहाँ जाता। अच्छी बात सबके बुरी लागत है। ससुरवा ई ओकरे खिया का करे गरा हो? दुल्हनिया का लकड़ी दे सारे, हमका जाए चाहे ती जात बा। दुल्हनिया एकर मतलब लकड़ी लाई गई बा, कौड़ा तौड़ा जलाए बा राजा। अब हम चली चाप के ओकरे बाद, लेकिन सार एकर भतरा होए त मामला गड़बड़ाई जाए। कौनो बात नहीं ना, भतरा होए त बहाना लगाए के लौट आऊ, नहीं तो फिर आराम से सिस्टम बोल चाल बातचीत होए, तनी लाइन ताइन होए। चला, हथवा गोड़वा तो तनिक हमार गरमाइत गवा। का रे? का बा? हम पानी पिया के तो चला आए, लेकिन त ई बताओ, अबे तक मतलब गरमाने ना, अबे ठंडा नहीं है। अबे हम गरमाए में हमका बहुत टाइम लागत है। अच्छा, मतलब हम गोरू के सब पानी पियाई दे, हाँ। आए के बैठ गए, पानी भर के सब फुरसताए गए, लेकिन अबे तू खाली ना भऊ। अच्छा, एकर मतलब तू गरमा ना है? हम कतक गरमाबे, हम तो काम धाम करते, फिर काम में जाता ही अबे। हाँ, तो कामे धामे जब तू गरमान न होता तो काम ना करता, तू कौड़ा बार के बैठता। एक बात सुन ले। हाँ। तई जाते हम बाजार, हाँ। ठीक बा? हाँ। और ओकरे बाद घर दुआर देखू, खाना पीना अपन बनवा। आ कौनो सारन अगर दुआरे आवे ना, चाहे पहली बात, अगर कौनो सारे दुआरे आएन, तो जान ला हमसे बुरा केहू होए ना, बस जो ना तो नहीं हो जाए। तोरे दुआरे ना, हाँ। कुकुरो न मूते ही। हाँ, तो ना हम केहू दुआरे जाई थी, ना हमरे दुआरे केहू आवे, बस बात खत्म। तार ऐसे चाल सौर है ना, कहत ही ना, तोरे दुआरे कुकुरो न मूते ही, कुकुर। तो ठीक है, जाते हम बाजारे, बता दे का लई आवे के है। जा, जवन मर्जी कहे तवन लेके उतो ना, हमसे ठीक है, हम जाते आलू कोहड़ा नेनुआ ही सब लेके चला होता ही। हाँ, तो का नेनुआ मनुआ तो निकिन लागे, सस्ता चीज लई आवा, ढो ढो भर के घरे में धर देबा। नेनुआ बनावा, तरोई बनावा, कोहड़ा बनावा, लौकी, हैजा गाड़ू कहबा अच्छा चीज न ले यहीं की बने खियाई दे। जा, उठब उठब ना, तपते ही रहब। अरे हमहू कुंवार बानी, तू कुंवार हो, आ मजा ले आवा, चलावा दिल्ली शहर हो। हाँ हो दुल्हनिया, कौड़ा बारे बा राजा। केहू त देखात नाई बा। हाँ, हमका लागत एकर भतरऊ नाई बा का हो। बस, बस, यही समय के इंतजार है रात। अब लकड़ी दे आई, त अब लकड़ी जब हमार लइका आई या फ्री में, त फ्री में कौनो चीज नहीं भुलाई देते। ई पूरा गाँव जाना था कि भुलाई आपन एक ठे बुखार तनिक न दइहैं फ्री में। बुखारौ देइ दिन पैसा लागा था। ओइसे एक बात बा, भगवान तो बड़ा फुर्सत से बनाए हैं। अब फुर्सत से बनाए हैं, चली हमहू फुर्सत में खर्चत कराए। रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर। अरे गर्मी होई। धनी होगा बड़ा जाइबो, हाई कौड़ा के तपाई में दुलहिन होगा बड़ा जाइबू। कस बुढ़ऊ? हाँ। कहे के मतलब तू टेंगे टेंगे पहुँची नहीं आया। अरे पागल अब, अरे राम के मर्जी, तोर माई मयाए का रे हमका। तो का? हाँ। ए बुढ़ऊ, सब कांड बंड होता है ना अपने दामाद के में यही से। अरे का पता, कहा ताई? कहा? अब जान ला, तोरे अंदर बाबा कवन ताकत बा। अब बतावा, हम लकड़ी चीरत रहे राम का मर्जी। हाँ। अहे राम, लकड़ी चीरा चीरत हमार मन तरवा बहलि गया हो। अब जब मन बहलि गया त हम कहे ना, जबले मिलनवा ना होई हमरे राम हो, तबले न मिली मोरे देहिया के आराम हो। हम कहे पहिले लकड़ी ना चीरब, बाद में चीरब। काहे चला आया ही हमका देखे? तोका देखे चला आए। बुढ़ऊ जानता है? हाँ। तू हमका लकड़ी दे के बहुत अच्छा करा है, बहुत ठंडाई गई। अरे पागल है भाई, तू लकड़ी की बात करती है। जब से तू हमका लकड़ी दिया है ना, तब से गरमाई गऊ। तब से हम कौड़ा छोड़ के हटे ना, समझ ला पूरी शरीर हमार गर्मी हुई है। अरे नहीं, हमें तो होरे वाला गइल हीटर, लइया भाई पड़े जाए बजरिया से मीटर, त हीटर से गरमी आइल, मीटर से न पाई। अरे बाप रे, बड़ा बड़ा लागत बा बार। तू दुलहिन कहत हई? कहत हई का बारी, सुलुग गई है पूरा हुआ, तनिक ओकर तुन्नी बची बाटे। कहाँ गा तोरे बलमुआ? हमार बलमुआ गा है बजारे। बजारे? हाँ। तब तो बजारे गा है, खजारे कराए। बजारे गवा बस सामान लावे। कहत हई लकड़ी इतना ही ना, काबू 10-20 ट्रक गिरवाई देब। पाछे जेतनी बगिया बा, कुल भुलइन के आ। ठीक है, गिरवाई देबा, तोसे अच्छा बुढ़ऊ कहाँ मिली? बहुत निक मनई आई, बहुत ईमानदार मनई आई, बहुत साफ सभ्यतादार आई, नेचर के एक नंबर आई। हाँ। एक आज तक वैसे बुढ़ऊ तारे मेहरारू कैसे यहाँ? हमारे मेहरारू आई तो नाई बा, नाई लकड़ी तो कुल चूल्हा में जात। हाँ। हाँ। कहे के मतलब तोहार ई बा हाँ। कि तोहार मेहरारू ई दुनिया में ना आई है। हम लेड़ुआ होइ गए है। लेड़ुआ ना है, लड़ुआ। लड़ुआ मतलब रड़ुआ होइ गया है। ऐसे बुढ़ऊ, हाँ। 14 तारीख की खिचड़ी बा। हाँ। लड़ुआ अड़ुआ बनाए कि नाई? अरे पागली, हमारे ना लड़का ना बच्चा, जा कैसे कहावत बा, मेहर ना लड़का मोहे ला करिका बुहाई निहार बा। लगाई दी का करिका? नहीं हो, कहत है। हाँ। जब तोहका हम एतना कुल मिला के लकड़ी सकड़ी दे दे है, हाँ। अब तोहका देब और लकड़ी। हाँ। अब अगर यही बात पे, अरे चला चादरा में यादरा मना लिहल जाओ। ए एक आध चुम्मा सुम्मा दे तू, अगर एक चुम्मा तू हमके उधार दे दा, और ओकरे बदले में लकड़ी कुली हमार लैला, आ एगो चुम्मा तू, एगो चुम्मा है दा। का? लकड़ी और दे अब। चुम्मा? हाँ। चुम्मा हम ना देब, हम अपने भतारे के देई थी, तोका काहे देई? ए दाई देख चुम्मा, ओकरे बाद तोका तो हम कुल लकड़ी दे। काहे चोकत या दुल्हन, चुम्मा द्या, चुम्मा। हाँ, द्या। लै ले चुम्मा। लकड़ी अब, हाँ। हमका देखो लड़की। रहा बेटा, जाए द्या। आज देखी धार और भाग ना। जाए द्या। अरे का कुछ कर थोड़ी ना, पागल है का? वही लकड़िया देखत रहे, तापत यहाँ जलत यहाँ है ना। ये बतावा। हाँ। ए मुँह हथवा दे। हाँ। ये बताओ, चुम्मवा कैसी मांगत रहा? अरे बेटवा, गलती होई गया। पकड़ एकर, इनका पकड़ हाथ। अरे मोर बेटवा। चुम्मा कैसी मांगत रहा? अरे मार नशा कर गया है। अरे नशा कर गया, कर गया, लेकिन पूछा था तो चुम्मा कैसी मांगत रहा? अरे बाप रे बुढ़वा, अरे राम, बहुत कुछ। अब भाई चाँद रे छुरिया भाई पेट्रोल तोरे भाई। हाँ। तू बताओ, चुम्मा कैसी मांगत रहा? जलता। कैसे मांगत रहा? गाना गाओ। करे रहे? गाना गाओ। गाना गावत रहा? हाँ। इनकर मोछिया वो देखा, वो देख, हमरे पतवार मार दावत बा। देखा तो हम कुछ ना के अरे ऊपर वाला लगा। हाँ। इनकर क्या मोछा काट देते, एक बार करके छोड़ देते हैं। अरे बेटवा, अरे भुलाई गए मोछवा चांद बा मोर बेटवा। अरे मोर बेटवा, हाथ जोड़ता ही, हाथ जोड़ता ही बेटवा। का करू जा, भोग रे पेटे में रुका रहा। भाग है जगह, भाग यहाँ से। भाग, भाग, भाग। जाता है बेटा बा, जाता है। भाग ना, ये तिलोकी के मार के फाड़ जावा है जगह। बताओ, तोका जब कहे है कि यहाँ दुआरे केहू के आवे ना चाहे, कैसे उ बुढ़वा आए रहा नहीं? करी, हम ये तापा तई जब आए के बैठ गया, बुढ़ापा है, भगाओ भुलैया इतना भुलैया है ना, ये भुलैया। यही हमका लकड़िया दे रहा। यही दे रहा ना। तोसे हम का कहे? तोसे का कहे? भुलाई काका अपन कौनो चीज फ्री में ना देते ना। हाँ, तो छुरिया रख दे ना, चाप देबा त हमार अँखिए फूट जाए। तू जब तोका हम बताए त का कहू? कहू नाही, हम त लहाई लेई थी। हाँ, त लहाई ले, कौन उनका हुआ चुम्मा दे दे है? निकल से घरे, निकल रहा भाई, नहीं काट दे, जा खाना बनाओ सब्जी। महारानी करे हमेशा हमारे पर चिल्लात रहा था, ले ले सेका। अब वहीं ले ले त अनु अंड संड बंड कई देते ना, त रह जातो ही भाई, थाम त थाम ही ना पहुँचतो भाई। बेटा, अगर भुलाई काका अब तू भेटाए त एक बार तोहार मोछे नहीं पोरे एक ही। अब चप्पले में माला पहिना के पूरे गाँव में नचवाए दे, हमार नाम ना दिखा तू काका भुलाई, भुलवाए दे तो तोहार नाम भुलाई काका बाटे, टेंशन काहे लेता है?